अरे दैया रे, एक बूंद पानी टंकी में नहीं बचा। पहिले भले मैं चढ़ के देख लीन हूँ, नहीं शायद घुस जातो बाथरूम में, तो का होत फिर? तू महारानी आ जा कलुआ का, तेहुन कहाँ चढ़ के हई ऊपर बैठा ही टिंगा मा? ए अम्मा, उधर पुधर ना बताओ कर। हाँ, देख, एक बूंद पानी नहीं बचा। आ साइड में झाड़े हुए बैठ जातो हन, बाथरूम में घुस जातो, तो का होत फिर, को मुँह जात पानी? आई मोई दैया, अबे तो मैं सुबेरे टंकी भर के गई हूँ, तोर गुलाबो भर नहाइस, बाकी तो कोऊ नहाबो नहीं भा। काहे, एक टंकी पानी में नहा लीस, रह जा, मैं ही बतावत हूँ आज नीक के। अरे दादू, उतरिया नीचे, नीचे से मोटर चालू कइ दे, फिर टंकी भर ले, हाँ। अरे अम्मा, एको बीच में ना बोले। आज ये एक टंकी पानी में काहे नहाइस, पहले ये बता दे, एक टंकी पानी नहा ले। थाम ले दहिजार, थाम ले, इतनी जल्दी ना जा। आवत है त्योहार तो शायद कपड़ा उपड़ा धो लीस होई, नीक के नहा लीस होई, मैल वैल छुटा के अपन साड़ी धोती धोइस होई। आज जात हम यही नीक के बतावत हो, एक टंकी पानी पूरा का आई है। ए, चालू कर दे दहिजार मोटर, तो हम जुझुरवा पे ना जाए त्योहार के आगे पाछे। तई इतना पक्ष लेथिया गुलाबो का, इतना पक्ष लेथिया कि मैं का बताऊं, तहिया मूड़े में चढ़ाए है। ए, थाम ले दादू, ना जा, ना लड़ाई जुझरो, पानी ही आयल का आगा, भी धो लीस होई कपड़ा लत्ता। ये रोजे आ लागत है, एक टंकी पानी अड़कावत ही, जो कितना मुंह धोवत ही साबुन से, कितना नहीं धोवत ही। या ऐसे आ धोवत ही, मैं ऐसे ज्यादा गोर देखाऊं। या गुलाबो का आज मुंह में थुथना टवारत हूँ। या महारानिया ना मुही कलमा रहन दे, आज त्योहार के आगे पाछे से लड़ाई लड़े लागी मेहरिया से। अम्मा दनको त मोरे पाछे आई तो फिर समझ लीने, हाँ, मुझे आज कस के गुस्सा लागी, हाँ, मो झाड़ा सड़ा सब गोल हुई गए। देख ल्या भैया बहनियरा, मान ल्या टंकी का पानी खत्मे हुई गा होई, आज वो गुलाबो नहा धो लीस, अब ये वही से लड़े जात है, समझावत होई से कलुआ का। यही महारानी दाई आ जाए, वह दिन भर काम करी, अब पूरे कपड़ा लत्ता धोई तो पानी राई बुद्धि तो टंकी है, भपकिया का जो कह दे हाँ कि 500 लीटर के धरा दे, धरा दे, तो महारानिया पहले एक ठे डेमिया धरा दीसी, और वो पनी के पाछे लड़े पर है। आई मोई जिज्जी हरा, केही आ बरबराए रखे देती है ऊ, दैया तुम हुआ गुस्सानी गुस्सानी मुंह बनाए है। आई गुलाबिया कुछ नुहा, राई भर पानी के मध्य में अब कलुआ गहल गुलाबो से लड़े, अब बता मैं का बताऊं। आई जिज्जी, आज पानी नहीं आओ का नल में? आई सब आओ है गुलाबिया भर दीन हो, तो अब गुलाबो नहा के निकरी है तो पानी अड़का गा, आ सब वो अपन खर्चा कर लीस, इत्ते में हुई गे लड़ाई। आए हटावा जीजी गुस्सा उस्सा, चला चली कहीं घूमे, बाजार बाजार चली। ए गुलाबिया, पहले हम ना जेबे बाजारे, पहले चला चली घरे, घर का युद्ध देखी कैसा का होत है महावल। आई जीजी, कहू से पनही अड़काए अड़काए से मनत है, का करे हमरो नंदा गे ते इतने पानी अड़कावत ही, इतना पानी अड़कावत ही कि पूरे घर में का दही बिदही मची रहती। अंगने में तो सांसे नहीं है, लड़का बच्चा हीठा थी तो बिछल बिछल बद्द बद्द गिरा थी। अब बतावा हम ये बोल देबे तो यही में लड़ाई आ है। अरे हाँ गुलाबिया, कहू से कम पानी अड़कात है, कहू से ज्यादा अड़कात है। अब मान लिया ये कहू से ज्यादा अड़काएगा तो इसे लड़ाई थोड़ी नहीं लड़ी जाती है। यही से जिज्जी मैं तुम्हारे पास चली आई हूँ कि तुम तो ऐसे बोध देती हो। आराम दे कि मैं अपने बुढ़ौना से कहत हूँ, अब बुढ़ऊ तो अपने बिटिया का पक्ष लेत है। बुढ़ौना से तो बिल्कुल जी आया कल्याण है। वहीं ठा खांसी, वहीं ठा थूकी, वहीं ठा मूती, मैं का बताऊं। आए गुलाबिया, फिर बूढ़ बाढ़ आए, बुढ़ाती दा तो अब कहाँ जइहें हुई, अब उनका नर्दा तो वहीं ठा बखरी हावे आए। आ जिज्जी, इतनी तमाकू खात है बुढ़ऊ, इतनी तमाकू खात है, सारा दिन pitch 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 थूकते रहत है। आ जो हम कही द्याब कि ना थूकाओ, ना खाओ इतनी तमाकू, आ बीड़ी पिए का छाड़त नहीं है एक्का, रात भर खुल्ल खुल्ल करत रहत है, नींदो नहीं परत या। हमें लागत है कि हम अपने घर से छोड़ के तुम्हरे घर में रहा लागन तो ज्यादा नीक है। आए गुलाबिया, तुम बतावा, घर छोड़ के कहाँ चली जाइए? अब बूढ़ी बुढ़ा हैं, उन्हें समझावे का परी, तो समझे से तो माने का नहीं है, तो तुमहीं का समझे का परी। छोड़ो ये गुस्सा उस्सा, आ चली आओ करा थोड़ी थरा हमारे पास तो बैठे रहो करा। आ यही से मैं कही देती हूँ कि मैं जात हूँ मौसी के लगे, जिज्जी के लगे मैं पाए चली जाई। नंदे से तो कुछ बोलते नहीं आहूँ। राम दे के जिज्जी देवरानी है तो अपाय लड़का बच्चन का तेल काजर कई लई। अब मोर लड़का है तो वही तान फिरत रही, एको दर की न कही तुम्हारा ओढ़ना कपड़ा धो दें का कसब, मैं तो सबका करती रही हूँ, आज मोरे को नहीं करता है। आ गुलबिया चली बगैचा करे, तो थोड़ी से मन दूसर हुई जाई, का हुई लड़े भिड़े, गुस्सा थूक देव, सबके घर मा यह लीला है। चलो चली। का करूं जिज्जी, मैं तो बहुत परेशान हूँ, मोह कर्मे यही तान है, जैका मैं नीक करत हुआ है से मैं निकाम पौती हूँ। आ गुलबिया चली तो। राम दे के जिज्जी, हम एको पानी तक नहीं पिए हैं सुबेरे से। इतना हमार जी जर उठा है कि हम सीधे तुम्हारे लगे चली आई हैं। का करन, हमें रही नहीं जाता है। आए चलो, ई सब बातन का छोड़ो, गुस्सा थूको, का होई फिर बातन का सोच मलीने बैठ रही हो। और तुम्हार जी जरी तो का फायदा होई चिंता से? चलो जिज्जी, हमहीं तो हैं तुम्हारे साथ का, बाकी का है। चल जिज्जी, चली बाजार करे जल्दी से, ब्यारे ब्यारे, नहीं बहुत भीड़ मच जाई। अरे बहिनी रुक जा, अम्मा हन का आ जान दे बाड़ा से, अब तैयार तो हम पूरे हुई गए हैं, तो दुआर ऐसे खुला छोड़ के थोड़ी ना चले चलबे। आ जीजा हरे कहाँ चले गए हैं? जीजा हरे आ जात तो बढ़िया दुआरे रहत। ए वहू तो नहा यहाँ चले गए हैं। जिज्जी, तू का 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 लेक है? ए बहिनी, मैं मेकअप का सामान ले ले हूँ, फाउंडेशन पाउडर वाला ले ले हूँ, आ बढ़िया, और एक ठो काजल ले ले हूँ लगावे का, एक ठो लिपस्टिक सबसे अच्छी वाली क्वालिटी नंबर 1 के। अरे दादा रे, तुम तो अबहिने सज गई हो, लगते हो कि करवा चौथ पूजे आ जाती हो, लगती नहीं हो कि तुम बाजार जाती हो इतनी जल्दी से। हाँ चाची, अपन सुबह सुबह चले जइबे ना, एक फायदा हुई जात है, सुबह सुबह दुकानदारन के लगे चला जाए ना, तो कायदे से सामान मिल जात है बोहनी के पहरे, लौटावत नहीं आई। अरे हाँ, खूब दिमाग है गुलब्बो तोरे, बहुत दिमाग है। ये दिमाग नहीं है कि रोटी चूल्हा चौका कई के बाजारे जावा ब्यारा। हाँ चाची, वो ब्यारा फिर चूल्हा चौका में ओथ जाती दीदी, तो कहत रही चल चली यही ब्यारा। अब भला मौसी से पूछ लीन हो। वैसे तो हम खड़े आए हैं, पूछे का अम्मा आ जाए तो दुआर ताक लें, तब फिर हम जान। अब अम्मा साथे न चली जाते? ए चाची, अम्मा साथे नीक नहीं लागत है, हमें कुछ उन तान का सामान लेके तो अम्मा हमार दूसरी तान का लेवा देती हैं, तो फिर नहीं नीक लागत करते। ऐसे हम बहिनी मोर कही चल जीजी चली दोनों जने। हाँ गुलब्बो सही कहा रतिया। अरे, यही से तो पूरा टंकी का पानी आ खर्च भा है तो भैया मैडम आ फेल है, मैडम। कहे पहले ये बता दे मुई, पानी को खर्च कीन है? का है जीजा, तुम नाराज होती हो? हे साली जी, तुम ना बोला करा बीच में। हाँ, गुलब्बो से मैं पूछत हूँ। का कहते हो मुई का तुम, हैं? कहे, एको बूंद पानी नहीं बचा यही टंकी में। तो टंकी में पानी नहीं बचा का एको? ते चुप्पा कबाइत न बिया, चुप्पा नल धोंक, बत्ती चल गई, मोटर नहीं चालू है तो मुई नहाए आ जाके। मैं कुछ ना पानी वानी है, मैं जाती हूँ बाजारे सुबह सुबह। अरे यार, या कौन तन के मेहरिया है, दिमाग फेल कर दी सी, अते सामान ले कहाँ जाती है? मैं जाती हूँ करवा चौथ पूजा का सामान ले। तैया पहले बता दे, ते सामान के पूजा होती कि मनसवन के पूजा होती? हाँ, मैं सब सामान लई हूँ, खरीदी हूँ, साड़ी वाड़ी, पूजा करियो, मनसवन के पूजा करियो। आ जो मनसवा कही न मानी, तो एक ठो बबर के लाठी दे, तो गुच्चू हुई जाई मूड़, तो मूड़ फूट जाई। आ बस, पंचायत न करा, चुप्पा अपन नहा धावा, आ मुँह अपन काम में बाधा न डारा। रही जाए, पहले मही लाठी लावत, ये तय गुच्चू करत है कि मैं गुच्चू करत हूँ तोरे? आई गुहारे, कलुआ, दुआरे में लड़ाई ना कर, मैं जाती हूँ, मौसी के बुला लई हूँ। अरे काकी, तुम बिल्कुल मौसी मौसी करत रहे, मौसी कहूँ हवा न, हाँ, मौसी के पूंछ में गठियानी रहती है वो। काकिया, ते पतली गली से घरे निकल ले, ई साड़ी आ पहन ली, नहीं दो बहिनी बिल्कुल बैकलाए आ गई, विश्व सुंदरी आ, इनसे सुंदर कोऊ नहीं आए, मैं बिल्कुल नंगा लफोसा ठाड़ा हूँ। सही आ दादू कहा था, मैं जाती हूँ ये तो। घर देखा तुम, मैं जातू बाजारे, ये नहीं कि खुला के वहाँ रहा तो जौन बना दिनो परेठा वरेठा तुम कुकुर से टंगा ला, लौट के मुझे भूख लागी। अरे यार, मैं का बताऊं अम्मा यार, ते पंचायत आ पढ़त हिया हुआ ने, जल्दी एंगे यार, देख ले पहले यार, तू उतार दे पाए पुतहुअन के, देख ले एक के साथ एक पीढ़ी ठाड़ी। जीजा, इतना खौरा? यार साली जी, मैं खौरात न हूँ, मैं यार सोचत हूँ कि मोर करम, मोर ये तन का भगवान रूप दे दीने, आ दूसर ये तना रूप मो मेहरिया का दे दीने। का रे कालुआ, जेत्ता चिल्लात है भैंसी गोरुन के जैसे हाँकत है? अरे मैं देख ले, पहले सुबह से बाजार जाती, रोटी वोटी कुछ नहीं बनाई नहीं है। ए तो दादू चाहे जाने नाश्ता वास्ता बना के धर दीन हुई है, इतनी पगलेटे नहीं है। इतना तड़का से चाहे जाइए अम्मा, तहूँ इनके लसाई बतात हिया। जान दे राजा, जान दे, त्योहार आवत है, चाहे जान दे दो बहनिन का। ए अम्मा, मैं जब कहत कि मैं लवा जइहूँ, सब सामान लेवा लइहूँ, तो ये काहे नहीं मोरे साथे जाती हैं? अम्मा, मैं ये कहती हूँ कि एकदम झुरकुन जैसे का मुंह बना लेती, मुरझान मुरझान, जहाँ को 500 का सामान कहो तो एकदम आ कह देती, तो फिर मुँह नहीं निकलाता, तो मैं अपन चल जइहूँ, अकेले ले आती हूँ। अम्मा, मना कैले भला? हाँ, बात बहुत ज्यादा फैलत है, ये बात मान के, ये क्या बाप नहीं दिखी सिया कि कम तन का मुँह हवे? राजा, त्योहार के आगे पाछे लड़ाई न करा, मेहरिया मनसन के त्योहार आ, हिल मिल के त्योहार मना ले, आ लड़ाई भिड़ाई न करें, जान दे उन्हें। भैया बहनियारा, हमार वीडियो नीक लागो ना, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। अब मैं जाती हूँ बाजारे, तुमहू को कुछ लाओ खोए, तो कमेंट में लिख के बता दिन्हा। अब भैया बहिनियारा, अब अगले पार्ट मा मिलबे बाजार मा सीधा, और जब तक का राम राम।